अब वो हमार प्रधान नियाव करिहैं, देखा हुआ आवत हउवे। अब वोनहीं के हाथे हमार नियाव हो, वोनहीं के धर्म भैया, भैया। अच्छा किया आई गए। नहीं, नहीं, ठीक है, का बात है, बतावा। भैया, ई लोग हमें घर से निकाल देले हुआ, कहत हो कि तोलन के हम तोके ना देबे। हम आपको बतावत है। हाँ। कि देखत है, बड़े मुश्किल से हम बैंक डिटेल निकाले बाटी। हाँ। ये जवन है, 5 लाख रुपया के जमीन बेची। हाँ। और पूरा इनहीं के ऊपर, इनहीं के दइ दी, इनहीं के ऊपर छोटे बेटवा के अपने ऊपर पूरा खर्च कर दी। कुल पैसा उन्हें दे दी? कुल पैसा उन्हीं के दे दी। और वो नहीं कायम रही, अब वो निकालत है। हाँ। समझे? और हम दवाई के बीमार रहीन, इतना वो दवाई ना कराएन, हम अपने लगे से उधार पैसा लेके दवाई कराए, तो 40,000 रुपये इनसे मांगत ही, इनके 40,000 रुपये ना निकलत बाटे। बात तो सही है। तबो हम कहे, "चला, कौनो बात नहीं है," लेकिन वो रखे के तैयार नहीं है। अब बताओ, ये गलत है कि सही है? का हो, पैसा जब तू कुल ले ले है, तो काहे में निकालत है? हाँ जी, हम देखा इनका रखे ओखे ना पाओ। ठीक है। भाई, पैसा तो कुल तू ले ले है अपने माता जी के, दोनों जने को उतने अधिकार बा, तू छोट है या बड़ा है। अरे उनका छोड़ा, ये बुढ़ा गइन, पहले एक इनसे पूछा ना। केहू है कुली, एक बेटवा के कुल पैसा दे दिहू, एक के कुछ ना दिहू, कलयुग क माई होई के दिखाई दिहू कि हम कलयुग क माई है। अब बताओ, पैसा कुल तोहार छोटका बेटवा ले लेहेस, अब बड़का बेटवा कहाँ से करे? बड़का बेटवा देखा, बैंक स्टेटमेंट निकाल के दिखावत बा हमें। बात तो सही है। अरे हम नहीं ना निकाली इतना प्रधान जी, तो हमका पता ही नहीं चलता इनकर करतूत। अब बताओ, बड़का बेटवा कर्जा लेके तोहार दवाई कराए हन, कहाँ से भरी हो? बात तो सही है। वही हम इनसे कहे कि चला कर्जवा भरे के जौन बा उतना ही हमें दे दे, जौन हम परेशान है उतना दे दे। चला, नाई दे पावत हइन, कौनो बात नाई है, तब वो इनका हम लिया जात ही, कौनो बात नाई बाटे। देखा, जब पैसा कुल उन्हें दे दिहू, तो नहीं के हम जा रहा तू। नहीं प्रधान जी, हम न रख पाउब, हमार मेहरिया सुकुमार बा, हमसे न होई पाई। देखत है, चला कौनो बात नाई है, 1 लाख रुपये जौन रखे हैं ना, वो दे दे उन्हें, हमें नहीं चाहिए, समझा? हम इनका लेकिन लिया ही जाता ही, महतारी है, इनका हम ऐसे ना छोड़ सके। नहीं, नहीं। हमार जिम्मेदारी बा। बड़वा बेटवा चला। फर्ज निभावा तू। चला उठा, चला जौन है, ऐसे हम ना छोड़ सके। आवा, चला। देख ले, तू कलजुगहा बेटवा है, ओ हन सतयुग के बेटवा, कि महतारी बाप ना छोड़ सकते, खाली तोहे पैसा चाहे, हाय पैसा, हाय पैसा। महतारी के जियरो ले लेबा ऐसे एक दिना। यही बिना महतारी तो हाथ होए के ना जाए चाहत, बड़के बेटवा के समझाता, बड़का बेटवा पैसा के कीमत ना करत, महतारी के कीमत करत है। बड़ा है समझावे वाला, वो कह के देख ले। हैं? हमें पैसा से मतलब रहा, जाए आपन करे, बुढ़ाई बेर को सेवा करी, हमसे न होई पाई।